चलत है ना, मम्मी कहत है सरसों बोए के बाटे और हमरे समय में सरसों बोआई कि ना बोआई, सबका सरसों बोआई है, सब तेल पी, पकौड़ी खाई, कचौड़ी खाई और हम सबका गोबर खाई। चलते हैं हम सरसों बोअब, आज पक्का हम सरसों बोअब। और देखी, एक लोग कहत है कि दीपू तोरे खेतवा में ये डाँड़ बान्हे आई, अब चलत है देखे, अगर मैं खेत में डाँड़ बान्हे रहे ना, यही फरसा ऐसे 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 कुल खन के बांध दे। चलत है आज पूरा हम ना डाँड़ उचार के फेंक दिया था, हम ओकरे के लोहार के लड़का ना सारे के। देखी त केकरे गाड़ी में दम हमें मार पाई। और खेती में इतना मेहनत करा कि खून पसीना के कमाई है काटिया। चल देखत है, पूरी मार गुजर। चलत है ना, आज सारे पूरा यहाँ वहाँ तक खेती बाटे, कुल नहीं सबकर बा, हमार खेती ना बाटे। हम यही चली करब, देखी के हमार रोकत है। एक गाड़ी में दम हो, यही देखब, सीना चौड़ा करके लड़ब, जैसे आर्मी वाले लड़त वैसे लड़ब, मर जाब, लाने से मर जाब। आज हम खटब ही, पूरा बनाइब डाँड़। देखी के रोकत हम। अरे, अरे माई, माई, के ले ले रे बप्पा, ते कटवा पहले मार देस। ए, भोसड़ी वाले घरे काँटा कुल छील के रखे हैं। बनाई डाँड़ ही से। ई बोअब सब्जी और करब खेती। देखी के रोकल हमें। रहरिया हमार फरत ना हो काहे? लगत दाल उल खिया के विचार ना है। ई सारे देखा। कवन हव हमरे खेतवा में डाँड़ बान्हे है। देखी के रोकल आज मैं। रुका, एके सारे के मम्मी बोला के पिटवावत ही। रुक बच्ची के। पूरा डाँड़ बांध छोड़ा। सब कहाला नहीं? गंदहा कोरिया। मम्मी। हाँ बच्ची। हाँ। तू जा बच्चिया। हाँ। नगरी कौन अपने खेतों में खाना खा। तनी से रुक जाई, तई थक गए। पनियो ना लिया रे यार, प्यास लगल। कौन है खेत? पता न कौन है। अरे चला ओके मार ले। चला, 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 चला। कोई मेरा चला मार। मार सारे। चला। चला। अब आवा दे। चले दे, बैठ के रुका रहता है। काँटा साटा कुल फेंकेन, भोसड़ी वालन कुल जानत हन कि यही है डाँड़ बान्हे खातिर ते काँटा फेंके हैं। 4 रुपए समझ ले, देखी तो नहीं सकते हम। ले, कौन खेत खन्ना से चलो, पटक के मार ले, चल बा। कौन है? अरे बाप रे बाप, गोड़वा टूट जाई हो बाप। अरे कौन हो? अपन पूरा डाँड़ बांध के हम कियारी लहसुन बोअब यहाँ, प्याज बोअब, आलू बोअब। कौन है? कौन है खेत खन्ना? मारो। मार, मार। का होत हो? का रे? कहाँ खाना खेत खाना होत हो? हम खाना ना खेत। मार, मार। अरे छोड़ ना, अम्मा। छोड़ ना। अरे, अरे, बाप रे बाप। अरे, छोड़ दे। मारो, मारो। No, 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 no. हेलो दोस्तों, नमस्कार। मैं दीपू विश्वकर्मा आपका स्वागत करता हूँ। हाँ। और मेरा एडी फिल्म कॉमेडी एक चैनल है, उसको भाई लोग आप लोग सब्सक्राइब करो। और आज हमको एक वीडियो ऐसा बना है जिसे खेत गृहस्थी सभी मार करते हैं कि ये मेरा खेत है, वो मेरा खेत है। हाँ। ठीक है, अभी आलू का सीजन आने वाला है, इसलिए हम लोग ये वीडियो बनाए हैं कि मैं इसमें आलू बोने वाला था, प्याज लहसुन बोने वाला था, इसलिए ये मार हुआ है। और मार ये मतलब सिर्फ ये मनोरंजन के लिए वीडियो हम लोग बनाए हैं आप लोग के लिए। कैसा लगता है आप लोग कमेंट करके बताना। और इन लोगों से पूछो, हमको इतना मारे हैं, पूरा गाड़ी पीछे एकदम मारे है, मारे है, बहुत मारल गल है। पूछा इनसे कितना बड़ी मारे हैं। मार मारे हैं। अरे हाँ। बात है, जाके दवाई ले, हाँ, बड़ी मार मारे है यार। अब बोला, भले मारे। बोला कि दोस्तों, तो इस चैनल को सब्सक्राइब कर। गलती है उसके भी लिए, जो नहीं गलती है उसके लिए, जो गलती करेंगे हम लोग उसको सुधारेंगे, ठीक है? और दोस्तों, आप लोगों को जैसा वीडियो चाहिए कॉमेडी में, आप लोग कमेंट करके बताना कि दीपू भाई, हमको ऐसा कॉमेडी चाहिए वीडियो। हम लोग सब लोग मिल के वैसा वीडियो आप लोग के पीछे बनाकर और अच्छे से दिखाएंगे और आपको अच्छे जमेगा, ठीक है? बने रहो मेरे दोस्तों, तब तक के लिए धन्यवाद। Bye bye.